लइ जाए। अरे का भा रे मोटकी, का भा? अरे मोरे मैया, का भा हम्मा से? अरे मोरे मैया, ई का हुआ दादा? का रे मोटकी, कैसे गिर गए रे? हे बूढ़ा, गिरन नाय, बहाए देहन, बहाए। देख ली अपने आँखी से, वा बहाए ही। मोटका ना, भैंसियो का करे निचवा बहाए दिहू तुम्हारे झार मा? अहे बूढ़ा, काहे न बहाए दी, काहे न बहाए दी बतावा? राम का मर्जी, बज्र के घाम परत है, और हमहीं जाई खेते मा। और ये दुइनो जनी, ये घरही में बैठ के मजा काटे दुइनो जनी। और हिस्सा बटावे ताए कुल बाटी ये दुइनो जनी, कहूँ का एक्को अंगुर छोड़ती नाय कि छोड़ दिए। और कहीं घरही में बैठी रहै, घरहू बहरहू हम करी। यही झार मा लायो तो बहाइन दियो। यतनी झार तोहरे भरी है मोटकनो तोहरे अंदर। हे बूढ़ा, अब चुप्पे रहो, बताए दिया तही तुमका हम। इनका दुइनो जनी का घरही में बैठाए के, ये दुइनो मजा करे, ये दुइनो जनी मजा करे। हम घरहू बहरहू मरी, हम मनई थोड़ो होई। और कमवा करे ताए हम बाटेन, हिस्सवा बटावे ताए सब जनी एक खड़ी होई जइहैं। कौनो वारी के एको अंगुर छोड़िहैं ना, एकत हम तुमका पहिले बताए देहन। यतना बिख तोहरे अंदर भरा है मोटकनो, भतार काटो। राम धे बहिनी कहत ही, इनके सबके झगड़ा से हम ऊबि गएन एकदम। आए दिन लड़ा करिहैं तीनों जनी, अब का बताई हम इनका तीनों जनी का। अहे बूढ़ा, का बतउबू, आय? का बतउबू? अब बहुत बताए दिहू तू, अब तो कुछ रह दिया बतावे का। अब जौन बतावे के होए, हम बतउबे। अरे का बतउबी रे मोटकी ते, आय? का बतउबी? अरे का बतउबे बूढ़ा, ये बतउबे, जैसे घर दुआरवा बांट दिहू, अगुआर पिछुआर बांट दिहू, वैसे चला खेतो बारी बांट दिया। अब एक्कम पटारी खाए ना, रोजे हमहीं जाई थी खेत में काम करे, चाहे घाम लागे, चाहे आंधी आवे, चाहे बौखा आवे, चाहे पानी बरसे, चाहे पाथर गिरे, जाई तो हमहीं जाई। ये दुइनो जनी आज तक का खेते नाय गए हैं और सब पैके धई दी थी, धान दराए लई है, चाउर बुलकाए बुलकाए खाई है। गेहूं कटिया में करत करत मर जाई थी, मजा नहीं, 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 दुइनो जनी चली जाए, किंचे बोझे बंधुआई दिए, एक कोटिया में कटुआई नहीं आवे। और गेहूं जहाँ दाएं उठा थे, घरे आ जात है, दुइनो जनी देखत यहाँ पिसवाए पिसवाए, धोए धोए, पिसवाए पिसवाए, रोटी पर रोटी खाए जाती हैं। भतार काटे, पाँच बोरा गेहूं चुक गवा दुइये महीना में। यही से बूढ़ा, जैसे कुल बांट दियो, वैसे चला खेतो बांट दिया। अब एक टाइम हम खेती करब ना। धान लगावे के सीजन I है, बेरन डावे के केहू नाव ना लेत है। ओका करे हम बनवारी करे कि तो हम करी। यही से बूढ़ा, धान लगावे के पहले खेत दिया बांट, हम अपन हिस्सा लगाई लेब और चाहे लागे चाहे जाए चूल्ही भार में। देखत हया बहिनी, ए मोटकी के आज पूरा ठानी लेहे बा खेत बटे। हे बूढ़ा, का वहिरिया मंतर फूंकत यहा? चाहे मंतर फूंका, चाहे कुछू करा, अब खेत बटे त बटे। मोटकनो भतार काटो, आज यही तू उतारी वह तो वो होई जाए। हे बूढ़ा, हमारो सुन लिया, आज अगर खेत बटे तो कुल बटे, अब कुछ बाकी ना रहे। और हे बूढ़ा, हमारो सुन लिया, जो बड़की जिज्जी यही पे यही पुतारू है तो सब बटे, आज कुछ बचे के ना चाहिए, सब बट जाए। हाँ हाँ बूढ़ा, जो बड़की जिज्जी पे यही पुतारू है तो आज होई के रहे, सब कुछ बटे। उतारू ना है ना, उतारू के नाम लिहू ना, बताए दिया तही तुमका, आज बंट के रहे तो बंट के रहे। बहुत बुलकाए बुलकाए खाए लिहू यही घर में बैठे बैठे दुइनो जनी। अरे घुघटा हो जवनी यही, एनहु काड़ा ना उसकात। अहे बड़की जिज्जी, अब बात मुद्दे का, मुद्दे का। घुघटा हो और ललका पे ना जा, अब मुद्दे के बात करा वही मुद्दे पे। और ललका ना भतार काटा, का घूमे फिरे के हम बात करता ही, मुद्दे के बात करता ही, मुद्दे के सुना आप। और हुआँ खेते में 4 बीघा खेत है, 4 बीघा, और तीन जनी हिस्सेदार ही, कुल ऊ बाटे। उहे खेतवा ना बड़की जिज्जी, खेतवा बाटे और घरे में एक ठे भैंस है, उहो बाटे। हाँ, हाँ, ललको के पीछे हटत है, भैंसू बटे आ जाए, आज सब कुछ बट जाए। रोज रोज के बवाल से आज छुट्टी मिले। अरे बहिनी, राम धे कहत ही इनसे तीनों से यस हमार जियरा उबी आई गवा है, एकदम हमार जियरा एकदम पाका होई गवा है। बतावा बहिनी, तीन जनी हिस्सेदार यहाँ एक ठौर भैंसी है, कौन मेर ते बटी है तीनों जनी वहमा? अहे बूढ़ा, अब ढेर मंतर न फूंका, अब बटे तो बटे भैंस चाहे जैसे बटे। अब मोटको भतार काटो, एक्के ठौर भैंस कैसे बटबू तीनों जनी, आय? हे बूढ़ा, अब तो भैंसियो बटे तो बटे, अब बड़की जिज्जी यही पुतारू है, तब आजे भैंसियो बटे चाहे जैसे बटे। अहे बूढ़ा, हमरो सुन लिया, हमरो कुल हिस्सा ये नहीं दुइनो जनी के नाम, हमरो है, हमरो है भैंसिया, हमरो हिस्सा है। अरे दखिनहा भतार काटो, तीनों जनी के नौना लिया तो तुम्हें सुनाई नहीं पड़ता है। सुनो बूढ़ा, इनके घुंघटा है कोई? अरे भतार काटो, देखाई ना सीधी बाटी। हिसक दाँव आई, तो जैसे इनका हिस्सा केहू ले लिया है। काँव काँव कह के ये घुंघटा हो देखा, बोलती हैं, जैसे इनका हिस्सा केहू ले ले। अरे भैंसिया में लेबू तो लिया, हमरो है, तोहरो है, ललका का है, तीनों जनी लेब। अहे बूढ़ा, सुन लिया, तीन जनी हिस्सेदार, यही तीन जनी एक भैंसी में। ललको तैयारी है हिस्सा बटावे, दखिनहो तैयारी है। और एक भैंस, चल के हिस्सा जैसे मर्जी वैसे बांटा भैंसी में। अरे बहिनी सुनतिया, सब जनी तैयार रही भैंसिया में हिस्सा लेगा। ललकी दखिनाई कह दे, हाँ तोहरो हिस्सा है। यही से बुढ़िया कह दे कि तीन जनी हिस्सेदार यही बूढ़ा भैंसिया बांटा तो। अब देखा है बूढ़ा भतार काटो कैसे बांटत है भैंसिया। एक भैंसी में तीन तीन हिस्सा कैसे लगावत ही। अरे बहिनी, अब ललकी दखिनाई न लेइहैं, तो भैंसिया ले लेबै हम। और बढ़िया बहिनी दूध देती है दोनों टाइम। अरे हमार पाँचों अंगुरिया घेम रहे बहिनी, तो बेचा। अरे मठवा मार मार घेनो बनाउब, अरे बहिनी, मजे से खाबे। हाँ तो बतावा बूढ़ा, कैसे बटबू एक भैंसी में तीन तीन हिस्सा? का रे मोटकी, तै हमका बीच में फंसाए देहे। बता, एक भैंसी में तीन तीन हिस्सा कैसे लागे? हे बूढ़ा, चाहे जैसे बांटा, ओका बांटे क तोहार काम आए, ओका हम कुछु नाहीं जानित। मोटकना हो, हमार बांटे के जिम्मेदारी है, तो चला हम बांटे के तैयार यही, लेकिन भैंसी में एक जनी के हिस्सा ना लागे, दुइये जनी के हिस्सा लागे भैंसी में। ऊ काहे का बूढ़ा, ऊ काहे का? अब भैंसी में तीनों जनी के हिस्सा है, ऐसे कैसे ना लागे एक जनी के? हम तो लियब, भैंसी में एक्को हिस्सा छोड़ब ना। अरे चाहे तू न लिए हिस्सा भैंसी में, चाहे ललका न लिए, चाहे दखिनहा न लिए, एक जनी के हिस्सा न लागे भैंसी में, एक जनी खेते में लइ लेइहैं वतना। हाँ, हाँ बूढ़ा, ठीक है, हम झगड़ा लड़ाई में परब ना भाई, वो खेत हमें दे दिया, और भैंसी में नहीं ललका का और बड़की जिज्जी के बांट दिया। हमें भैंस भैंसा नाहीं चाही, नहीं दोनों जनी के दे दिया भैंस। देखत हया मोटकना, दखिनाही सीखा, दखिनाही के, इतनी संतोखी है, कहत हया हमें भैंसी नाहीं चाही, हमें खेते दे दिया, हम लड़ाई झगड़ा में ना परब। अहे बूढ़ा, एका ना कहियो कि भैंसी में दुई जनी के हिस्सा ना है ना, भैंसी में दुई हिस्सा अब लागे जरूर। अब भैंसी में के कहता है दुई हिस्सा ना लागे, दुइनो जनी आपन आपन भैंसी में बांट लिया, कि एक जनी आगे ले लिया, एक जनी पीछे ले लिया। देखियो बहिनी, हमार दिमाग, अब ललकी और हम्मा हिस्सा बाटे, तो हम तो कह दिया भाई, हम पीछन के वारी लिया भाई। अरे बहिनी, दुधवा एक एक बाल्टी दिया तो बढ़िया दुई दुई गार गार दोनों टेमिया खाबे और बेचबो करबे बहिनी, पैसो पाबे। और मोटकनो, जा तू ललका समझ लिया, एक जनी आगे के ले लिया, एक जनी पीछे के। अब हम बूढ़ पुरनिया मनई, हमें परेशान न करा, बहुत होइगा। अरे जात ही बूढ़ा, जात ही, अब तो हमार ललका के हिस्सा है ये है, अब जात ही दोनों जनी हम आपन बांटब। हाँ तो ललका बतावा, अब हमार तोहार बात परी है, दखिनहा तो पाई गई आपन भैंसी के संती खेते में। तो इतना दिन से हम भैंसी के चरावत खवावत ही, बतावा, तू तो काल के आई हो, हम तो पीछन के लियब, एका बताए दियत ही, इतना दिन से हम मर जात ही भैंसी के पीछे। ऐसा ना हुए बड़की जिज्जी, पीछे के हिस्सा हम लेबे। अरे बहिनी, देखत हया ललकी के दिमाग, कहती है हम पीछे के लेबे। अब भाई देखा हम कवन खेल खेली थी। चला ठीक है ललका बहिनी, फिर इतना दिन से हम भैंसी के पीछे मरी जात ही, तो पीछे के हिस्सा ना छोड़बू, तो पीछे न के लिया तू। हम आगे से कोयर पानी खवाउब, आपन घास घूस चरी वरी काट के लाउब, खूब खवाउब, और पीछे से बढ़िया तू गोबर काछी उड़वा जाए, ठीक है? अब तो मंजूरिया खुश है। अरे नाही, नाही बड़की जिज्जी, अगर हम सोचबन भैन दादा, हमें पीछे के नाही चाही, हमें आगे न का दे दिया, उहे ठीक है, हम खवाउब बढ़िया आगे से, हम चरी वरी काट लउबे। अरे सानी भूसा हम कुल कह देबे, पानी वानी सब पियाए देबे, तू पीछे के हिस्सा ले लिया, पीछे के हिस्सा हमें नाही चाही। ठीक है ललकनो, चाहे हमें आगे के दे दिया, चाहे पीछे के, चाहे जवन दे दिया, हम उहे ले लेबे। हाँ, हाँ बड़की जिज्जी, तू ले लिया, पीछे के हमें चाही नाही। अब बट बुट गवा, तो हमहू जात ही कौनो काम वाम करबे। अब बड़की जिज्जी, ललका बहिनी, हमहू जात ही, हमहू खेते बारी में बहुत काम है, चार दिन बाद बेरन परे। जात ही बड़की जिज्जी, हमहू कोयर पानी करे। अरे बहिनी, हमरे खुशी तो ठिकाना ही नाहीं बहिनी। अरे हमार तो पाँचों अंगुरिया घेमी है बहिनी। अरे बहिनी, हम यस खेल खेलेन कि पिछवा के हिस्सवा भैंसिया के हमहिन पाएन। सुबह शाम में एक एक बाल्टी दूध रोज गारेंगे, और दूध माठा खाएंगे, खुशियाँ खूब मनाएंगे। हाँ, हाँ, दूध माठा खाएंगे, खुशियाँ खूब मनाएंगे। अरे बहिनी, चली दुधवा उधवा गार लियब, हमरे खुशी तो ठिकाने नाहीं ना। हवा में ललको भतार काटो लाए लाए घास छोल छोल खूब। अरे बहिनी, चली दुधवा गार ली, नहीं ललकी आई जाए तो जरी जाए कि बड़की जिज्जी एक बाल्टी दूध गारत हैं। घल्लर मल्लर, घल्लर मल्लर, दूध गारे रहा मोटका। इतना दिमाग लगाएन बहिनी, तो भैंस पीछे क वारी पाएन हम। देखत यह बहिनी माया, बड़की जिज्जी खुशियारी। अरे ए भतार काटा, होशियारी से पीछे के हिस्सा लइ लिही। अरे बहिनी मायो, पूरा दिन घास छोलत छोलत हम मरी जात ही, खवावत खवावत भैंसी का। ये भतार काटा वही एक बाल्टी दूध गार लेइहैं, दुइनो टेमी लइके चली जइहैं। अरे हमहू ललका होई, देखी ते आज से दूध कैसे गारत ही भतार काटो। खाइ लिया, खाइ लिया, खाइ लिया, खाइ लिया घास। देखत यह बहिनी है, घसिया दे देन तभो ना हमार भैंसिया कूदत है। मोटकी भतार काटी घल्लर घल्लर मार गारे जुटी है दूध। अरे बहिनी, हमार माठा बहुत खाए के मन कहत है। आज दुधवा गार के लइ चली त दहियवा जमाई त मठवा घोरी त बढ़िया खाई खट्टा खट्टा माठा बढ़िया। रुका भतार काटो, आज तू दूध गार लिहू तभै जानियो। ए लिया, लिया, ए लिया, ए लिया, आज ये दूध गार लिहे तभै जानी है। लिया, लिया, गार लिया दूध तभै जाने। चराई खवाई हम, भर भर बाल्टी दूध गार गार लइ जात। अरे मोरी मैया, ओहे तो कहे नहीं भैंसिया काहे के लात मारी से मार बाल्टिया हो जाए गिरी। ललका भतार काटो, काहे के भैंसिया के मारती है मारे डंडन, मारे डंडन के? बतावा, बाल्टी हो जाए गिरी, लात मार दिहिस, हम दूधो ना गार पाएन, उचुक गए। अरे भल कहियो हो बड़की जिज्जी, भल कहियो। बतावा, कोयर पानी हम करी, पूरा दिन खवावत पियावत मरी जाई थे मेरी भैंसी के सानी पानी मा। अब भर भर बाल्टी के दूध दुइनो टेमी दूध गार गार खाती है। खवाई पियाई हम, दूध तू गार के लइ जा। ललका भतार काटो, तू ही तो गवा कोरिया ले है, हमार पीछे क वारी है, चाहे दूध गारी चाहे जौन करी, तुमसे कौन मतलब है? ठीक है बड़की जिज्जी ना, पीछे क वारी तू ले हा, आगे क वारी हम ले। पीछे क वारी जौन मर्जी तू करब, आगे क वारी हमार जौन मर्जी हम करब, चाहे मारी, चाहे कोयर खवाई, चाहे ना खवाई, चाहे पानी पियाई या ना पियाई, ओसे तुमसे कौन काम है? आगे क वारी आए हमार, जब मर्जी तब मारब, जितने मर्जी उतना मारब, एमा तू ना बोल सकतू बड़की जिज्जी। अरे बहिनी माया, देखत यहाँ ललकी के दिमाग, ई तो हमारो दिमाग से तेज दिमाग खेलिस। अरे बहिनी, कौनो दिमाग लगाई, नहीं तो ललकी भतार काटी दुधवा न गारे दे कहिया में। अरे ललका बहिनी, ठीक है कहतिया हो ललका बहिनी, हम तो मजाक करत रहने। और एक बात बताई ललका बहिनी, दखिनाही से बतायू ना। एक जूनी के दूध तू गारा खा, एक जूनी के दूध हम गारी खाई। अरे नाही बड़की जिज्जी, यह पे मंजूर नाइन हमका। ऊ काहे रे ललकी? अरे यही से बड़की जिज्जी, बतावा, हम दोपहर दोपहर घास छोली थी एक एक बोझा, लाई के मशीनी में काटी, फिर ओका लाई भैंसी खवाई हम उठोए ढोए। और तू का करत हो बड़की जिज्जी? वो गोबर बहाई दे तू खाली, एक एक बाल्टी लइ जाए, लइ जाए दूध खाओ, खूब मजा किहो। अब ये सब ना बने बड़की जिज्जी। अरे ललका बहिनी, कोयरवा हम कटवाए देबे मशीनिया में, ठीक है? एक दिन का दूधवा तू गारा, एक दिन का हम गारी। और कभो कदार हमहू जब घसिया छोल लउबे। अब यहाँ पे तो खुशी है, हाँ? हाँ, यहाँ पे तो ईमानदारी करबू। ठीक है बड़की जिज्जी, यहाँ पे ईमानदारी है हमका, लेकिन इतना करे के पड़े। तो एक टाइम के दूध तू गारबू, एक टाइम के हम गारब। अरे हाँ, हाँ ललका बहिनी, ठीक है। अरे बहिनी, का बताई हम, ललकी तो हमहू से ज्यादा होशियार निकली। अब तो धमक ताए कुछ ना कुछ तो कराए का पड़ी। ठीक है बड़की जिज्जी, जा फिर तू, हमहू जात ही। सुबेरे के दूध हम गारब, संझा के दूध तू गारबू। ठीक है ललका बहिनी, ठीक है।